रचिया, और ऊपरा दबाओ। और ऊपरा? हाँ, हाँ, हाँ। अरे मोरे माई रे माई। कहीं बहिनी के ठंडी लग जाए, बतावल है। ए, तो आए है, कम से कम 2 महीना रहा होता, नहीं तो ठंडी या चाप में तो बुढ़ाई शरीर भी है, और बुढ़ाई गए। ए, दुल्हनिया है रे, दुल्हनिया। का सड़वन की नांगा लाग रहा था, दुल्हनिया, दुल्हनिया का करे है? कौन लोटा देत है? एक लोटा पानी पिया के कु। लोटा पानी ना तो है, जहर ना पियाई दे का? कुछ मंगावे लागा, चाट चाउमीन तो कहवा, हम ना लिया पाई, तो नहीं जी पाँच हाथ एक बाटा है, और लोटा पानी ले आए को तो पतो याद आवत है। तो का तोका के यहाँ बुलाए थे? तू बुलाया, हम तो अपने मन से सपना देखा। अरे हम कई पतोह बुलाए, तोका थोड़ा बुलाए है। तो नाम धई दे ना। एक ही पतोह बुलाए होता। अच्छा, जा हटा। दिमाग खाता हो, जा हटा, हम पियासा रही, अब चले लगे, तोहरे से खाते हम लोटा पानी ना पी पाओ, जा हटा। कोनो जरूरत ना हो, एक लोटा पानी दे दे, आतुर ना बाटे, समझा कि ना? हाँ, जा, जा, हटा, जा, हटा। चाप के मार नहीं निकुरिन जात तो। पता न कहाँ तेहन आई गइन। एक ही हमार पतोह बाटे, बतावा, बुढ़वा के एक भल्ले बेचारी फाट परत है। ए दुल्हनिया, दुल्हन। का हुआ है बुढ़ऊ, काहे भी बहुत चिल्लात है? तू कहाँ से आई हो? तोहे थोड़ा बुलाए है। तब के का बुलाया है? अरे, कई दुल्हनिया बुलाए है। अरे, तो नाम गाँव ओकर रख देबा कि हो दुल्हनिया, हो दुल्हनिया रटत रहत हमेशा। कलुआ के माई के। तो ऐसे बुला के रहे, कल्लू के माई आवा, हमें पानी दाना दे दे। आज तो तुहई लियावा दे दे। पानी ना तो जहर पियाए दे बुढ़ऊ, उनका बहुत मानत है ना तू। तो काम करत जात तो भैया, अरे हमें सही लागत है, काहे ना जहर पियाइन देबू तू सभी। जा हटा तू, जा। जात ही बुढ़ऊ। जा। ए कल्लू के माई आ। कल्लू के माई। कहाँ चली गई? ए कलुआ के माई आ। ए तेरी। आई गयो। कहाँ रहा सबेरे से? तोहरा इंतजार करत रहे तो पता न कहाँ चली गई रहा। इंतजार घरे बैठे हम करता है, तू डगरे में हमार इंतजार करता है। इतना देर पियास लगा रहा, जौन लाल तोहे अब तो ईमान पियास हमार बुझ गए। तब का करे पानी लेके आई? तो पानी तोहसे कहाँ मंगौते है, तू आओ तो बस पानी संगे आई हमरे। हाँ, तो कब का आई है? आए कब्बे का आए, आए रहे दून, कहाँ वो यार खसका दिया? घाम लागत बा, करिया हो जब दिक्कत हो जाए, तब हम आई तब तोहे घाम लागत है? हाँ। कहाँ? और बतावे? औ ठीक बा। सरसैया देखे गई रहू? तब तोहे दिन भर निकला रहत तो हम का करे जाई खेते में? दुनिया भरे के लफंगा हुई घूमत रहतन, एक आध मिला ही चले जाए, पता चल जाए तो हम कैसे कौनो सारन का कार पे बुढ़वा कटहु लेके चला जाए? तब तू लाठी लेके हेरता ही रहा, बड़ डुगुर डुगुर का ही कहीं कहाँ लेके चला जाए? ए, देखा, वहाँ दोनों भले लेके चला जाए, लेकिन वहाँ ना जाए देव कटहु हम। वही तो हमार बुढ़ापा के लाठी हऊ। वो तो हमें पता है। तब बताओ। हम ही रही तोहरे मुँह में निवाला जाए, नाहीं तो मर जा तू ऐसे ही। अरे बंद आज है ना बुलावत तोहे रहे, आए रहे वहाँ। का कही ने? अरे जवन ना कहे के रहे, वह कहि गइन, कहीं तोहे लोटा के पानी के जगह जहर दे दे। जहर तो उन्हें से पियाई दे, उन्होंने करतब जहर पिए लाए। भतार तो बा नाहीं यहाँ, 1 रुपये भेजत नाहीं। अरे छोड़ा जाए दे, आज होई 29 तारीख, काल 30 होई गवा, काल आवत पेंशन। सही में? और का? उन्होंने तो ना कान में डाल दिया, तोहर पेंशन आवता। नहीं, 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 बूढ़ा जाए के बाद सारा हक तोहरे ऊपर जात है। ए, हक न रहे, जब कुल चीज हमारे ही ऊपर बात है, हक के लिए ले जाए, वो ले जाई। बात, सही बात। अच्छा, ठीक बा, बैठ, हम पानी लेके आवत है। जा लेके आवा, जा लेके ठीक है। जा, जा, जा। अरे राम हो राम, पतोह मिले तो ऐसे मिले, बुढ़ापा कट जाए हमार। जब तक पानी लेके आवत है, तब तक रची हम आराम कर लेते। अरे प्रभु, अरे राम हो राम। नदी के गाड़ू की रहू नहीं त पतोहिया, पतोहिया करिए नाव ना धई पौतन बुढ़ाई दा, मरे के जोग आई के बाटे। और बात जौन लाट साहिब बतिये कि काहे लायक ना है? काका जिन, हमरा से पारे नहीं जाबा हुई। समझा कि ना? लखत है जवन। किस दीदी का अब काहे बहुत चिल्लात हो? काहे चिल्लात हो? गए बुढ़वा कह के कहा था, पतोहिया पानी दे। गए तुम्हार चौचियाए लागन बुढ़ाई गए खड़ा ना दे चला बाटे। अरे हमहू तो कह रहे, हमहू चौ, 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 चौ ना करे रहेन। चौ, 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 चौ करे रहेन। 2 लाख धरे हो तो वही सही होई गए होते। एक आध दिन बुढ़ऊ ना धई के ऐसे खुमुच देबे ने, चलाई जइही। कलुआ के माई से कुछ ज्यादा नाहीं पटत बुढ़वा से। वही तो दीदी, हमहू के यही लागत है। राजनीति हम समझ नाहीं पावत है इनकर पतोह और ससुर के। हाँ, और खटिए बैठी ने तो ऐसे सट के बैठी कि ऐसे लागत है इनकर मेहरारू मन से अरे, दुबवा है। खियावत रहे ना, अच्छा। का होत, कहत है, हाँ, आपन बिटिया मानित है। हाँ, बिटिया मानत। मेहरारू मानत है ना, तो भगवान ही जानी है। उहै तो। हमें तो लागत है ना छोटकी, कलुआ लुआ जौन बाटे ना, कुल बुढ़वे खाइन का, देखती ना वैसे हंडिया से मुंह नोक बाटे। हाँ, ऐसे करिए करिए कुल पैदा हुआ है। अपना तो गोर कहिन, लड़कन करिए करिए पैदा भा, बुढ़वे का हवे करी दीदी। और जब से बियाह भा बाटे, बुढ़वा को धान भैया घरे रहाई ना दे, सारे कमावे ना तो कर्जा कैसे भराई? हमें तो लागत अपना उहो कुल वाला काम कहीं ना आवत होए। जिंदगी भर का कर्जवे रहत का दीदी? उहे तब ने, वैसे बड़का भैया पागल बटबै के ना, खुद अपन मेहरारू साथे लियाए रहे चाहे, लेकिन ई बुढ़वा के नाते का करी है, ओनहु मजबूर है बाटन, हमें लागता। हमरो सबे कहन छोड़ छोड़ लपस निकल रहत, लेकिन हमसे दाल गलाई नाय देत बुढ़ऊ के। हमने गरम फूटा रहा जौन ये घरे में आई है। लागत है दीदी, पेंशनिया आवे वाली बाटे ने, उनका गत्ते से खसक खसक कई के दे दे। हाँ, सही कही छोटकी, ध्यान धरे के परे, नहीं तो बुढ़वा हिस्सा पूरा कुल दे दे, तो हम सबे लेके कटोरा खाली हुए सड़की पे, "ए भैया, 2 रुपये, 4 रुपये", इहे करत करत जिंदगी बीती आए। हाँ दीदी, और ना आज 30 तारीख ना? 29 तारीख है। 29 है? हाँ। अरे यार, 30 है, अजुआ हुआ करे का? बिहाने है का जाए, 30 के आवत है, 29 के, हम तो इहो नहीं जानित। नाही, 29 या 30 का आवत है। तब के जाने आई नहीं गए बुढ़वा के लगे। हाँ, चल, बुढ़वा से कहा जाए कि पेंशनिया हमने को दा, वो गहना गुरिया लेवे को है, प्लास्टिक प्लास्टिक पहिर के चल। और का? और का, चल ही लागे तो। ना बोली, अगर ना देही ना, धै खुमचाऊ होए। तो दू मिला है, हाँ, उठी न पाई, वहीं पसरा रहत हमेशा। चल। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ। हाँ दुल्हन। चश्मवा उतार के सोआ होता तो ढकना लगा लगा मार ठर ठर मारे यार। हला पनिया लिया है, पी ले। पनिया? हाँ। बड़ा बढ़िया करता है। हाँ। ए, अरे राम राम, हे दुल्हन। का? पनिया वहाँ पियब, अरे छी गोड़वा हमार दबाई दे तू। कहाँ गए रहे खेत जोतई? अरे दबाई दे तू, अब तुहाँ ताना मारत हऊ, हम दुई पतो ताना मनई लगवाए के काम करवावत है, तबो खेत देखें तू थक जा। अरे, अरे, फटत हो जना दबाई दे तू रची। का फटत गड़िया? उ तो पहिले से फटा बाटे, गोड़वा कहत है रे, दे पकड़ी। तहू हमेशा रोमांटिक रहत है। ए, रोमांटिक तू ना होई पउता तो हम ही होई जाई कम से कम। अरे राम हो राम, जान ल बूढ़ा के सुकून मिलत हमें। हाँ? बूढ़ा वाला सुकून मिलत। तोहई आज पता चला है? अरे, अरे, ए दुल्हन। का? रची और ऊपरा दबाऊ तू। कौने ऊपरा दबाई दे? ए रची और है। ए दुल्हन। का यहाँ? रची और ऊपरा हो। और ऊपरा? हाँ, हाँ, बस? हाँ। अरे, अरे, बड़ा आराम मिलत बहनिया। का जानी का तू करे गए रहे, इतना थक जात है। रची और ऊपरा दबाओ। हाँ, हाँ, हाँ। अरे माई रे माई। ढेरन, ढेरन उठान रहे हम हो बहिने। ई कुल देखा, पहले हमार सबके आँख नीचा काहे फूटी हो? अरे बड़े छोटकी। अरे कौन है तू? इतना बड़ा आइटम बम बुढ़ऊ तो दिखाता तो ना रहा। आ बुढ़ऊ एकदम बज्र छिनरई बाटा का? का तोहर से कहीं तोहर माई छेड़ देहन का बुढ़ऊ? आ तोहे खुदे छेड़त हन, जेठान खुदे छेड़ी ना होत हन, माई अरे नहीं रे, ऐसा काहे, ऐसा तोह काहे कलंक लगावत है? गोड़ दबावत रहा, गोड़ दबावत रही। अरे बुढ़ऊ देखत रहे, गोड़ दबावत रहन, का कुछ दबावत रहन। कपड़ा उतार के गोड़ दबवाई जात है का? अरे तो तोहर एक दीदा फुटा पे देखत ना हो, निर्वस्त्र भा हई हम। हाँ, हाँ, हमरे सबके दीदा फुटा हो, ढकना इनके लग गओ, दीदा हमार सबके फुटा बाटे। बुढ़ाई दाई कम ज्ञान दा, समझा कि ना? नहीं तो मैं खमचा बनाई ए देखा, हद में रह जाओ, ठीक है, बुढ़ऊ के हाथ लगावत हो। पिराए लाग होए, हाँ, ऐसे पिरात है। अरे तो हम खियाओ पियाओ तो एहसास ना होए। हाँ, एक काम करे, अपन दूसरे समझल भैया, हम जात है सरसों देखे। कहाँ जात है, पेंशनिया? हम ले बुढ़ऊ अब की दाई पेंशन। पेंशन? हाँ। पेंशनिया तनी सरका, हम लोग जगह मिले खाली नहीं फैल के बैठी रही है तोरे ऊपर। अरे तो सेवा पानी दिहाई करत ना कुल। हाँ, तो हमने मन से दुख पैदा कर है का खाली? ए बुढ़ऊ, हंसवे नाई करत रहे का? नहीं, हमने मन से तो घूर अरे कुछ ना का, तो से सुबह एक लोटा पानी मांगत है, कहा तो पानी जगह जहर दे दे भाई। हाँ, तो मानत है, और नहीं काजू बादाम और नहीं लिया के पावत है, तो जहरवा पनिया उन्ने दइए तो और कह दे, हमने ना, अच्छा ही बतावा, तू हम सब कबो सोहराऊ है? अरे गोड़वा हमार देखा है हम। अरे गोड़वा कहाँ है? सही तो कहा था। चुप रहो, चुप रह तू। एक्कौ दइया बुढ़ऊ के रोटी पानी पूछत गो, खाली लोनवा ले बिना तैयार रहत। अरे बाप रे, तोहई तो पूछत हूँ। नहीं। और का, भाभी तारे अगर एका बस चला, 14 घंटा हमें बैठा के खियावत रहे हैं। दीदी हो और हम बनावत ही रे। आ, या, चुम्मा उम्मा ले ले, जा काला, जा, जा थया। हाँ, हमने के। बाप बिटिया रही है, चुम्मा ले दे देबे को, मुआ। आय, और का, ऐसे बाप, अरे छोटकी, का करी रे? अब का करबू का, पेंशन ले आई हम। मन करत होई लेके, मुँह ढाक ढाक मुस्कियात है। बतावा तोरे तो। नाक से छुछुआत ना आई, चुम्मा लेवे भी ता। हम तो बोलत तैयार हऊ। है, मौका तो दे। चुप रहा, हमें धोखा देबा त कूच देब हम। अच्छा, मजा ले, तू का बरबरात है बूढ़ऊ? कुछ नहीं। बात खत्म। अरे, पेंशन सरकार बंद कइ देहेस हमार। कहिया से? कहा जेकरे तीन पतोह रही, ओके पेंशन ना मिले। खाली बड़की पतोह के पेंशन मिले। हाँ, तो बड़की पतोह मेहर बाटे तो ओके तो मिलबे करे, 100 बात के एक बात कहानी तो हम सब होई जा, तू सब काहे नहीं होता हूँ? हो, काहे खोई जाई? यार, शर्म धोई पी के मूड़ खोल के बैठी, लाज लागत है, आज बहुत काहे लायक है रे? हम तो लगे भाई, गोजी मुँह में ए, जवाब है। डाल तो दोनों जने गोजी मुँह में जाना, परी राजा बोलला, ठीक है? बोलबू ना दीदी, हमहू ये ले है, जानू। देखो तोहरे होते हमें कुल ले गोजी दिखावत है। अरे हम बुढ़ापा बनाई, हम का करी भाई, हम पटक के चढ़ जाई, का करब रे? अरे हम होते चढ़ जाई। तोहरे होते, तोहरे होते कुल बोल देता है। केतना पेंशन? पेंशन जो भतार इतना कमाए कमाए भेजत, कै रुपये बुढ़ऊ के दे दे जा तू। और तोहार भतार कमाई भेजत, तू का करत हो? हमारे भतार नैहर संभारत हो? का कहू? नैहर संभारत हो? तोहर तो हो सब तो नैहर संभारत हो। हाँ। आ जा गड्ढ से ट्रांसफर कर देबो, जा। एक नहीं पेंशन ना दे पाई। अरे दीदी, तोहरे कहत की लाज। अरे तो ऐसे बड़ा हुचियाई देबे। लगत नहीं? देखो। हाँ, सोहराई दे, सोहराई दे। सोहराव तो है ही। हाँ, सोहराव तो है ही। ले तो ले, अपनी कहबू तो भाई। ये तो तेजे है, तेजे बाटू। पहले ही का? बक। हाँ? सबके सामने पगला ही है का? ये हम कहा था ना, ठीक है, कोई दे। कुछ नहीं, का हम नहीं, वो हमारे से कम बात है। बात खत्म। खत्म बात, यहाँ ना खत्म होए बात, ठीक है? जब तू सुबह इतना ही कहा है, अपने सब भतारन बोलाए ले घरे। हाँ। वही भतारन बोलाए, बोलाए, तोहर पतोह के सुख ना देखा जा, तोहर सुख भोगत जा। अच्छा, अच्छा। हाँ, बोलाए ले भतारन के। भैया बोलाए ले ना, तू का करबा? बड़का भैया बोलाए ले। का करी, यहाँ अंडा दई ही। अरे तो वही, तू दे अंडा। तू दे अंडा। वो का करी, यहाँ नल्ला खाली गली, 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 गली कहूँ, वो भौजी के लगे, कहूँ वो भौजी के लगे। एहन कबे मालूम ही ना है। हाँ। कलुआ बुढ़वा खवे। अरे, चुप रहता है। उहे एक बेटवा पैदा करे है, उहो जैसे लागत है कि बुढ़वा के बात है। एक ए, देखिए, कुल ई कलंक मत लगावत जाओ हमरे। ऐसे बा। अगर इस मुँह जैसे बुढ़वा बाटे, वैसे मुँह बाटे। नहीं, तू फालतू बकबकावा ना। जा तू अपन काम कर, हम देखा बेटा, कह देता है, इनसे पैसा कुछ न मिले, आज के बाद अगर हमरे घोड़ा चढ़ उठ, हम समझ ले जाओ, हमसे बुरा तो होए ना। ई पार ना होए ठंडिया, देखे, खूब जितनी परी जा। ठंडिया ना, अपने भतारे बुला ले जा। चमार की सब कहानी खत्म। ए, अरे मुरी माई हो, इन्हन खाली पिड़की भरे के देखे भरे कहीं, खटिया हिला देता इन माई लोगे। नहीं, खाली तो वही हिलावे जानत हो। सब हुई बैठे। सब हुई बैठी। वो इन्हें आज पता था ना भी नहीं आए बे। नहीं तो अभी नहीं आ रहा है। बुढ़ऊ हमार बनवाए, बनवाए रखे हैं, हमें भी नहीं, तो सब भी नहीं। बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ, अपने माइयो के याद बैठे थे तू बुढ़ऊ के। तो हम माइयो बैठाई थी। ए दीदी, हाँ? अब तो बुढ़ऊ से मिठान बाटे, काहे के तो भतार बना है। काहे फाटा था तो हम जा मिठान रहे हैं दोनों जने। लाली चोली लगाता हमरे सबके होता आवत है। हाँ, लगा चोचा लाल कहीं निकली। तो हम छोड़ाई ले जा जाई के। हाँ। खाली जरा तू देख देख हमार बुढ़ऊ बनत है। सीखे है, ठीक है? सीखे ना आई हो, पर हमार बुढ़ऊ के लगे देखे तो हाथ के फाट जात है। अरे ना फाटे का, तोहर मन जादू अकेले बुढ़ऊ पैदा करे रहन का, हमार सबके के फेंका पर आवा रहन का? हाँ, सब बहन लगुआ लेके आए रहन बुढ़ऊ। हाँ, बोलत है। तू दोनों जने मिलके बहुत ढेर ढेर बोलत जात हो। नहीं का न बोली क्या? और तू लागे ने सियोन का साथ हो भीतर है। सोचत हो हिस्सा पूरा कुल हमसे ले ले ले। हाँ। अब तो उहो करब। ले हाँ, अब ले के देखावा जाओ तू सबे। एकदम निपुरी, अब उ बुढ़ऊ निपुरी ही, ओकर बाद हमने फाइल के रहा जाए करके। जे के फाइल के रहवाओ हम ही तऊ। बुढ़ऊ के लग चपकी रहा, जब, तो फाइल के रहा। जब चपकी रही थे ना, तो कुल हिस्सवा हम ही लेब। लेवाए के हाँ। हिस्सवा। देखू, देखू। देखब तो। तोहा से के लुआठ देवाई दे। लुआठवा ये काट के रख दे, बुढ़ऊ के लगा। लुआठवा तो मुँह ना क्यों रे? देख, माई लोग। माई लोग, माई लोग करे। हमें खाली सीख के आए खाली। लागत बुढ़िया के मारे से। हाँ। हाँ, बुढ़िया के मारे। मारे से अपना राज जमावे पूरा। और का बुढ़वा इतना जवान रहा, बुढ़ियो टाइट रही होए। और का? ये चाल मार देखे ना रही हो बुढ़क जवानी। छोटकी चले काम करा जाए, अब हमने से मामला ना सफरे। हाँ। अपने अपने मनसेधुन के चल बोलावा जाए, उन्होंने ये फैसला करिए ना, दी के गाड़े, उन्होंने हमने के नहीं सुनतन, मारा थिन की रहवान। और हमें हमका लागत उन्होंने फंसा लिए। का पता भाई, अपने अपने मन से तू बचाई के रखा जा, चला, चला, फोन कई जाए, आवा।